ले, और ले, ले। ले तू ले। मैडम जी, कब समय मारा था हम किताबे का। चलो बैठो, बैठो। मैडम जी, इनके साथ तीनों मैडम जी। बड़ा दिन बाद स्कूल चालू भवा बाटे। आज मैडम बताए रहे लड़िकन कै ठे आई हैं, कै ठे ना आई हैं, देखी चल के। अरे, अरे, अरे गुरुजी, अरे गुरुजी, का भा के साइकिल गिर गया? अरे यार बेटवा, उठाओ, उठाओ, ओका उठावा। अरे गुरुजी, आप ना गिरे? नाही, नाही, जानत हा ठंडी के महीने, आराम से, आराम से, आराम से। गुरुजी, आप आजा दादा वाली साइकिल लेके आवत हैं का? अरे हाँ बेटवा, उन्हीं के दिया साइकिल है। तब बहुत मजबूत है, गिरे कुछ हवा ना। तो अच्छी बात है, मैडम जी बैठे स्कूटरी लेके आवत हैं, घूम घूम करत। अरे बेटवा, मैडम के बात अलग बाटे, हमार बात अलग बा, ठीक है? अंदर चलो, क्लास में चलो। ठीक बा गुरुजी। चलो जल्दी, बदतमीज कहीं के। अरे बेटा। का बा गुरुजी? ऐसे बैठे जात है? तब कैसे बैठी? बैठे के जगह वहीं बाटे। अच्छा गुरुजी। पहले जा कुर्सी लेके आओ, सर जी खातिर कुर्सी लेके आओ। ठीक गुरुजी। भाग जल्दी। गुरुजी लेके आए और बैठ गए। अरे बेटा, हम बैठे कि तू बैठबा? अरे गुरुजी, आप कौन बैठे, कौन ना आइए? अरे तो वहीं बैठे कहेगा ना। अच्छा गुरु, सॉरी, सॉरी। तब बोलो गुरुजी, निकाल बैठे कैसे? नहीं, निकाल के बैठो, वहाँ बैठो। ए गुरुजी, हम मैडम बिना ना पढ़ब, चला जाओ, हम घरे अगर नहीं। पहले बता देता। नालायक, अभी रुक, मैडम जी के पास फोन करते हैं। बैगन। हेलो, हाँ मैडम जी, आ रही हैं कि नहीं आप? अच्छा, अच्छा, आ रही हैं, ठीक, ठीक, आ रही हैं, मैडम जी आ रही हैं। अरे गुरुजी, मैडम जी आते हैं। अच्छा, अच्छा, हम इसको घरे में जा, कौन लेकर ना पढ़ ले। चलिए, चलो पढ़ ले। इतना गदहा लड़किया बा, मैडम जी से पढ़ेगी, मैडम जी के चक्कर में पड़ा बा। हमसे बढ़िया ना पढ़त का? अरे मैडम जी मार के ना, आप घर में गुरुजी आता, चले गुरुजी। आज लेट होइ गई बा, प्रिंसिपल सर आए हैं, तो आज चार बात मिले। हाँ मैडम जी, इतना बड़ा लेट आई हो आज। वो खाना वाना बनावे लागे, लेट होइ गई तबे। अच्छा। अनीस बेटा, कुर्सी लाओ। रुको मैडम जी, लेके आवत है। ला ma'am. May I come in, ma'am? Good morning, ma'am. बोलने का ढंग नहीं, कम इन मैडम कर रहा है। काहे मैडम जी मार देत हो? मैडम जी, लड़कियों को मार रही है। बहुत कमीने लड़के हैं, देखत नहीं है। नमस्ते मैडम। नमस्ते। नमस्ते गुरुजी। बैठ जाओ। हमरे लगे जिन बैठो। चलो सब लोग कॉपी किताब निकालो। गुरुजी, विज्ञान निकाले कि संस्कृत? अरे बेटा, साइंस निकालो। अरे गुरुजी का बोल रहे हैं, ना का बोले हैं। गुरुजी का आज निकाल साइंस बोल रहे हैं। चला वैसे निकाल रहा था, जो में देखा जाए। चला यह काजनी संस्कृत काजनी का हुआ है। गुरुजी ले। हाँ बेटा। अरे बेटा, तुमको बोला गया साइंस के निकालने के लिए, इंग्लिश के निकाल के दिए हो कॉपी। अरे गुरु समझ नहीं आए पाए दे। इतना दिन पढ़ावत नहीं है। अरे गुरु, अरे गुरु। इतना दिन पढ़ावत नहीं है, इंग्लिश निकाला था, इधर का, दूसरा निकाल था। आज हमार नसीब ये साहिब का। तो कब बाद में मिले क्लास के बाहर देखा। जब देखा तब बदतमीजी करता है। तुम्हें लागत है या। ले गुरुजी। हाँ बेटा। हाँ, वहीं गए आज सही। गुरुजी, निकाल के न देबा, बताओ तो पूरा बैग ही भरे। हाँ। एक महीने से पढ़ा था, तबे भुला ही जाता। हाँ गुरुजी, रोज बुक खोलत रहे गुरुजी, जब धरा रहे। करू सारी हरदमी मारम गुरुजी, बता दी क्या? मोटकी ज्यादा कुछ बोलत है, एका चला मुंह चटवा दिए। गुरुजी सब अहने मोट पतली करवावा था। गुरुजी! हाँ बेटा। हमें बड़की दीदी मारत है। काहे निशा सबको मार रही हो तुम? नाहीं गुरुजी, मारत ना है, झूठ बोलत है। कब हम झूठ बोले हैं? कब मारे तक के? हाँ? अच्छा, चलो ठीक बा। अच्छा, झगड़ा मत करो दोनों। हाँ गुरुजी, ठीक बा। ठीक। ये बताओ, क्या क्या पढ़ा जाए, कौन सा चैप्टर पढ़ाएं? गुरुजी, वो दिन में तीन वाला पढ़ा रहे हैं। अच्छा। अब की चार वाला पढ़ा दीजिए। चार वाला पढ़ोगे? हाँ। ठीक। चलो, शिकायत करा, हमार देखा, ठीक है। अब फिर बताते देखा। क्या बताए? हाँ, बताओ, हम आऊँ। मैडम जी कमीनी, सर जी कमीना, I am चड्ढा सर। बदतमीज, तुम्हारा ड्रेस क्या हुआ? सर जी, अम्मी कुल ड्रेसवा धोए दी नहीं, कोहरे में झुरान ना है, एक नाते हम चड्ढा पहिन चला आए। अच्छा, तुम्हारा सब ड्रेस धो दिए? हाँ सर जी। जाओ बैठो, जाओ, भागो। वैसे सर जी, आज 16 तारीख है। दिख नहीं रहा है? असल में सर जी, ढेर दिन बाद पढ़ाई आए, समझ नहीं आ पाए। बैठ, बैठ जा। पीछे बैठे सबसे। ए, हाँ, अब एक ठो चीज बताई। का? आ देख पिछवा, आज कितना लेट आ गई, चल बताई। अरे सार, चड्ढा पहन के। ताली, ताली। हाँ? मैडम जी, सर जी, अपने सर जी। ना मारे। निशा, तुम बहुत बदतमीजी करी, चुपचाप बैठो, नहीं तो अभी सर जी को बताऊंगी। पढ़ने का नहीं, बिलबिल बिलबिल लगाए हैं। बैगन। 20 की की सबसे ओ। ए बेटा, कौन है हल्ला मचा रहा है? गुरु, पीछे से आवाज आई है। ए पीछे चड्ढा, इधर आओ, चलो। हाँ सर जी। काहे बाबू, काहे हल्ला मचावत है? सर जी, हम हल्ला ना मचाए, हमरे पीछे से आवाज आई। हमें सुनान पिछवा से एकदम आवत है। ना सर जी, हम पढ़त रहे, लिखत रहे। पिछवा तुहिन बैठा है, और के हुआ मैं? वैसे सर जी, सही कहा था ना आप, पिछवा हम ही नहीं। भाग, भाग, अरे सर। भाग, भाग जल्दी भाई। सर जी, बहुत देर लागत है। अरे मैडम जी, आप देख नहीं सकती हो पीछे? अरे गुरुजी, बहुत बदतमीज लड़कियन, जब साइन तब दिमाग खोलवा ले। अब की बार देखो, हमको बताओ, अब की बार बहुत मारेंगे। विश्व विश्व की की सबसे सबसे जनसंख्या जनसंख्या वाले वाले देश देश के के तीसरा तीसरा प्रदेश प्रदेश में में होने होने वाले त्योहार। अरे सॉरी, मैडम जी बुलाओ, हम एक मारेंगे। ताई जी, मैडम जी बुला ले क्या? हम अपने बहनी को मारे जूते ताई। चल। भाई, रुक, रुक, रुक। मैडम जी, आपने पढ़े में ध्यान दी नहीं, महीनार होत। गुरुजी, और ये लड़कियन जवन कचरकन मार कैले हैं। कौन है बेटा? और गुरुजी, पिछुआ। वो देखा था, इतना तगड़ मार करी। ए बेटा, क्या कर रहे हो तुम लोग? गुरुजी, ऐसे डांटा जिन, लगे चल छोड़ाए देना, मन मरा जाए। देखा था कितना तेज मारते हैं। गुरुजी, भाई मार देंगे तो हो गया है। चलो देखते चलो हैं। देखा जल्दी से, ऊपर से डांटा। ले, अब लो। मैडम जी, कब समय मारा था हम किताबें का? चलो बैठो, बैठो। गुरुजी, हमें ये तीनों जने मिलके हमें मारे। ना है गुरुजी, झूठ बोलत बा, हमें का छुए ना आई। अभी तो हम देख रहे हैं, सब लोग मिलके झगड़ा कर रहे थे। ना है गुरुजी, हमको छुड़ावत रहे। छुड़ा रहे थे? हाँ गुरुजी। चड्ढा तुम? गुरुजी, हम छुड़ावत ना रहे, हम इनका मारत रहे। ये कब से मारत रहन किताबी के? गुरुजी, हम इनका मारत रहे, लेकिन इनके से कहा कि हम मारे। अरे, हम कुछ नहीं सुनेंगे, चलो, सब लोग हाथ सबको सजा दो, सबको। अरे गुरुजी। चलो। अरे गुरुजी। चड्ढवा को भी सही है ना? ए लड़की, चलो, फैलाओ तुम भी, फैलाओ। मारे गुरुजी। गुरुजी, हमको काफी मारता, ओकरे हाथ मारा है। एक डंडा लो। गुरुजी, नौक मारे। चलो निशा, तुम भी फैलाओ हाथ। गुरुजी, हम जिन मारा हो, बहुत किताब का मारे हैं हमका। अरे दादा रे! तो मार रही थी। अरे मैडम जी, मारे जिन, बहुत तेज लागत है। गुरुजी, मारे जिन हमें, मैडम जी मारी। चलो बैठाओ सबको। ए गुरुजी।